हाँ बहिनी, हाँ, बोल, बोल बहिनी। अम्मा, हम इहे कहित है कि हम आइत है नैहरे। अरे तो चली आओ बहिनी, हमें कौन पूछे पछोरे वाली बात है। ऊ अम्मा कहित है ना कि एक पैकेट काजू, एक पैकेट बादाम, और का बोले लिया, खाए पिए वाला कुल चीज आज खरीद लिहन है तोका कत्ती। भला बा बहिनी, खरीद लिहो, कौनो बात ना है। और कहो, भैया अइहैं सथवा? नाहीं रे अम्मा, वो नाहीं आत हैं, उन्हें ऑफिस से छुट्टी उट्टी नाहीं मिलत है, जहाँ कमवा करत हैं। रुपया पैसा मांग लिहन है ना अम्मा, और तोका कत्ती कुल सामान खरीद लान है रे। चलो तो नीक है बहिनी, बढ़िया दामाद मिला है। और या बहिनी, अच्छा यार, तब यही बताई। नाहीं, नाहीं रे अम्मा, जौन बतइबे हो बताई दे। का कहा चाहत है? इहे कहित है बहिनी कि जब तैं लाद फान के कुल चीजिया हम्मा कत्ती लइबे खाए पिए वाला, तो तोर भौजैया जैसे देखी तैसे देखतै जरी मरी। तो जर मरे दे भौजैया का, हाँ? उनके माई दादा के पैसा से लाइब का, जौन जरी मरिहैं? अरे नाहीं बहिनी, जैसे जब तोका देखी कि इतना कुल लाए वाए बाटे, तो हमरे बेटउआ के जियरा कटकी कि नंदिया ले ले आवत ही, और हम अपने नैहरे लेके जाइत है तो तू रोका लो। और बहिनी जानत है कि तोर भवा कमात धमात नाहीं है, हम ही खर्चा पानी जौन दीत है, उहे कुल खर्चा करके जात है अपने ससुरारी। आय अम्मा, तैं भौजी के बात हमसे ना कर, जौन हम लाइत है तो चोरवाए लुकवा खा पी। अच्छा बहिनी, तब लाओ, यहाँ तक पहुँचो ना, बड़ा नीक दामाद हम्मा मिला है। ठीक है अम्मा, तब हम निकर दीत है। बहिनी हो देखियो, राही में संभर उम्हरी के आयो ना, अकेल हुई झोरवे कौनो हींच लिया। अरे हाँ, दमादो नाहीं है सथवा। अरे अम्मा, हम सब सामान कुल आगे धइ के बैठी रह, तो टेंशन ना ले। अच्छा हमार बहिनी, तब आओ, अच्छा धरो। हाँ अम्मा, नमस्ते। जिया सुखी रहो। दामाद हमार बहुत नीक मिला है, एक झोरा भरि का सामान खरीद के हम्मा कत्ती भेजवावत है। ऐसे दामाद मिला तो सबका मिला, नाहीं मिलबे ना कर। हे मोटकी बड़की पतोहिया, अरे सुग्गी आवत ही बिटियावा हमरे। अरे हे अम्मा, अरे तब कवन टेंशन है दादा, तब तो माई धिया मिलकर छौंको भूजो, लगे हाथ हमहू अपने नैहरे चली जाई। अरे तनी जाई हम अपने अम्मा से भेटाए आई। अब ऊ अपने महतारी से भेटाए आवत बाय, तो तोहरो महतारी से भेटौसी लाग गए। अरे अम्मा, तो नंदियो का महतरिया महतारी हुए, हमार महतरिया महतारी नाई हुए, जैसे वह अपने महतरिया मुहांग मिलाए आवत ही, वैसे हम जाई अपने महतरिया से मुहांग मिल आई। अच्छा, ऐसे जैसे तू सुनत हू नंदिया आवे वाली ही तो नैहर आसी गई, नैहरे भागे लागू जान बचा के, ऐसे तू अपने नैहरवा पहुँचो, तहार भौजैया अपने नैहरे जाए लागे जान बचा के तब। ओ, हमरे भौजी ओजी इमेर नाई ही, सुन ले नंदी आवत ही तो खुश होइ जात ही। तो तुहू तो हमरे बिटिया के भौजाई हो, तहार नंदी आवत ही तो तुहू ऐसे खुश होइ जाल करो जैसे तहार भौजैया तोहरे जाए से खुश होत ही। ज्यादा रुपया पैसा नाई लागी अम्मा, बस खाली 250 रुपया दइ दियो, 200 के मिठाई, 50 रुपया के तेल। अरे हाँ, राही में इटरोल पिटरोल भरावे के। मने कै रुपया हमार बिटिया अपने सासु से मांग के यहाँ तक आवेली हो, जौन तू हमसे मांगत हो? अपने मने हा खर्चा बर्चा कई के आवेनी। और जानत हो हमार बिटिया आवत ही ना, लेकिन बिटिया रोए के रही बतायो। ओ जानत हो आवत ही भौजाई हो चुपाई माई, चलो बनाओ चलाओ नीक नेउर। नाई अम्मा, कान का कहे जात रही, बतिया काट दियो हो बिचवा में। अरे चुपाई मारो, कौनो बतिया नाई काटन है, यह कही था आवत बा तो आवे दियो, ज्यादा दिन रही वही नाई, जब उ चली वली जाई तो अपन जाए टहर वहर आए, जानी हूँ। अपन बिटिया आवे तो खुश हो जात ही कि बांह छोड़ के लाल फान के आवत ही, पतुआ जाए तो 250 रुपया नाई निकरा था। ठीक, अम्मा जब तू नाई पठवत ही तो नंदियो अइहैं तो उनसे पूछ के चली जाब कि बहिनी हो तू आई गहू, अब दो चार रोज अम्मा के बनाओ खियाओ, हम जाए अपने नैहरवा टहरी आई। बड़ी करियरे नैहरान रहलू, जान परत है कि तहार माई उठाई के दादा लुआझा दे दिया तुहार। हो देखो अभी परसलिया हमरे अम्मा साड़ी दी है, तौन साल भर होई गए बटुरा नाई हो। जान परत है जैसे दियता ना है को लुगरी की सुनावत ही अम्मा हम। धन धुसड़ा। हे अम्मा, हे अम्मा, अरे चोरवा रोवा धइले रे, चोरवाई लो ही झोरवा महिया, नाहीं भौजइया उजइया देख लिहे तब यह कहिए कि मने बताओ, इनका बिटिया ले ले आवत ही मिठात है, और हम नैहरे लेके जाइत है तब बहुत तितात है बूढ़ा कौनो चीज। हऊ, वतना रुपया पैसा धइले रे अम्मा, कहियो मूड़ ऊड़ पिरान या पेट पिरान तो अपन दर दवाई कुल मंगावा करे, हाँ? अब वही जौन ललका गजियवा हमरे लगा धरा है, ललके गजियवा में रुपया धइले है। अब इसको ठोस मिठाई उठाई गजियवा में झोरवा में भर ले। अरे वाह, वाह, एतना सामान। अरे वाह रे नंदिया, खूब तगड़ी तगड़ी नोट। अरे बहिनी, तो हमहू भौजाई रहन, कुछ एठू लुगुरिये लिहे आए होती। का भौजी देखता कर रही दिहियो, लइबे रहन तुहाँ कत्ती एठू साड़ी, तब जब दुनिया भर का वैसा सामान होई गया रहा, तब कहाँ तहार धइली? नाहीं तो एठू साड़ी तुहाँ कत्ती लइबे रहन। हे अम्मा, अब भेज दो भाई हम नैहरे ना, हमहू लाद फानी कैसे चली जाइत अपने महतारी के देखी आइत। अरे मने ऐसा कैसे हो कि तुहू एतने कुल लइ जाबू अपने महतारी कत्ती? मने हमार दमाद दिहे बाय, तो अब तू हमरे दमादक दाँच दई के उतरबू अपने यहाँ। अरे तो जैसे नंदियो अपने भतारे से कह के कुल चीज लइके आई, वैसे हमहू अपने भतारे से कह के कुल चीज लइके चली जाई, बात बराबर। अरे हो देखो कैसा बात बराबर हो, मने अब्बे तू जौन कुछ खरीदबू तौन हमरे बेटवा करियाजा नोचबू, हई लइ लियो, हऊ लइ लियो। तो नंदियो तो करियाजा नोचे होइहैं नंदोई का, हई लइ लियो, हऊ लइ लियो। हम भौजी एकदम मह से जानत रहन कि जैसे तू एतना कुल सामानवा देखबू तैसे तोहरे अँख बिस बरे लागी। और सारी गलती अम्मा का, अम्मा से कहे रहन कि अम्मा रे चोरवा ले, चोरवा ले, चोरवा ले, ई चोरवते रह गए कि भौजैया देख ली। हो तो हमरे देखे से कवन टेंशन बाढ़ गया तुहे नंदियो? कवन करू है, लाहू तो लाहू, हमहूँ अब्बे लइके जाब अपने महतारी कत्ती कुल राही खरीद के। जाई था कही था अपने भतारे से। अम्मा हो, जात ही उनसे कही था ना, तुहसे एको रुपया ना माँगब, उन्हीं से कहि दिया। सुनिहैं जुरती न, तैयार होइहैं, चलो। अरे ऊ मेहर बासा है, मेहरवा, मेहरवा तो जाबे करी, मेहरा हुआ मेहरा, मेहरारू कहे तो चले जौन, ऊ मर्द मेहरा। अरे हो देखो हो भैया लोग, बहिनी लोग, अब सुनो, दमाद करे तो बड़ा लायक है, बेटवा करे तो मेहरा है। अरे भौजी, कम से कम एक गिलास पानी वानी लाके दे दियो। और एक चीज सुनो भौजी, हम भाई आ है दुइ चार रोज कत्ती, अभी तू नैहरे वैहरे ना जा, बताई देत है, हम अपने घरे बनाई खाई, हूँ बनाई खाई, मने यहाँ तो आराम मिले कम से कम। अरे बहिनी, और रहू रे जतना मना कहा, लाइ के बिटिया के पानी दियो और नैहरे जाए के नाव ना लिहो, बताई देत है। मेहरा बेटवा पैदा कइहन हो, कलिया देखे न करे मुड़वा में बिकिस पोतत रहा। हुआ लियो, वह भला हमरे मुड़वा में बिकिस पोतिहाँ, उनके मुड़े में हम बिकिस लगान कहीं नहीं है, नास नहीं का झउआ भर लगाए दिहु भब्बा था, तो वह हम कहन कि अच्छा ला हमरे मुड़वा में पोत दे, बस वह अपन काँछ के हमरे मुड़वा में काँछ दिहिन। अच्छा जा, जाई के तू पानी वानी लाओ, जानियो, काहे बिटिया तब देबू, अब तक तुम्हें लइका आवे के रहा है, तो सामान देखे के मारा टूटी परियो, अब हम तब पनियो लिहे आए होतियो। लाई था, लाई था पनिया। अरे करे अम्मा, बेटवा पतोह कुछ करें, तो ते जाले देखा हो झांका माका कारिया कोठरिया में। मने काहे ना झांकी, जेकर पतोह खिलाड़ी रहनी तेका झांके के परत है। उहे मेरा इले बा इतनी खिलाड़ी की झांके के परत है, हमें तो काहे ना झांकी। एक मर्तबा नाई बहिनी, 100 मर्तबा कही था कि झांकब, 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 झांकते थे, झांकते हूँ, झांकते रहूंगे। अच्छा अम्मा बताओ, यह गाजीपुर वाली चाची का बोलाए का लइका आन है, तू इनसे कहती रहू कि पतोहिया हमें खनवे नाई देती, पेटवे नाई भरत है। आहि रे दादा, संभाख झूठ भाखत हो गाजीपुर वाली, सुखे ना चश्मा लाग। अच्छा ई बताओ तू कि कब तुहसे हम पतोहियन का बुराई करेन हो? मने देखत हूँ जाहव चीज परोसे ही हमार भौजी लोग अम्मा का आगे, हमरे आगे, और तू हमरे घर में आग लगावत हूँ। अरे दादा, ई तो कहो खौते में पूछ पुछौल होए ला, कम से कम ये देख ली, देख लो कितना बढ़िया थरिया सजाए हैं हमार पतोहिया, जैसा नाते बाते खाना दई जाता वैसा हरदम है हर घड़ी नंदिन के आगे, सास के आगे ऐसा थरिया हमरे घरे बरहो मास धरत ही हमरे लोग का पतोह। जाओ ये तू गाजीपुर वाली चाची, अब तोहरे बक्कुर नाई निकरत है, तना ना लगावा बझावा करो केहू घरे। अरे चुप रहो तू, माई धिया बात बदलत ही। अबहीं एक दिना हुआ, यह सुग्गी बहिनी अपने ससुरे से अइबे रही, तवन दादा हम अपने राही जात रहन, हमें रोक के बोलाइल ही, कहीं आ हमरे खटिया बैठते नहीं भली भतनी का सुहताई लियो, जब बैठेन दादा सुहताए। अब ये दुनिया भर बड़ाई अपने दमाद करी हमसे। तो का भय हो गाजीपुर वाली चाची, मने किया ना अपने बिटिया दमाद के बड़ाई करत है, दुनिया में बहुत जने करत है, ऐसे कहीं नहीं हमरे बूढ़ हो, अब हम कहे वाली कौन बात रहा? अरे अब पहले सुनबू पूरी बतिया कि हमें नसीहत देवे लगबू? जब ये झउआ भर बड़ैया किही कि हमार बिटिया सुग्गी आवत ही, हमरे दमाद हमें 5-6 हजार रुपया दियत हैं कि अम्मा दर दवाई अपन लियल करी हैं, ओकरे बाद कहीं काजू, बादाम, किशमिश, मेवा, मिष्टान, मिठाई, बिस्कुट, बिस्कुट, कुल हमार बिटिया लइका आवत ही, दमाद खरीद के झोरा भर दिहिन हैं। तो यही पर हम कहन कि दमदा दिए तो बड़ा नीक है, यहाँ से बेटउआ कुछ लई जा ससुरारी अपने तब बड़ा तीत है। तो यही पर कहा थी कि काहे बेटउआ लइका जाए, कैसे जाए? तो हम कहन मने दमदा लइका आवे तो खुश होथु, बेटउआ लइका जाए तो नाई। तो यह कुल बात हो, तब से हमें देखे जरा थी। साफ बतिया, नीक बतिया बोली थे तो जरा थी। हाँ तब और का, दमाद हमार लइका आवे, बेटवा काहे लइका जाए केहू घरे हो? और कहो मने चाची पूछ पुछौल करे करा तो हे खाना खात का, कैसे हमहू अम्मा मने अपन बैठन ऐठन की मन बुझाए बढ़िया आराम से बतुआ बतुआ माई धिया खाई। अब यही मारी फाटी परी सब है। अब ऐसे बढ़िया और कोनो मौका ना मिलत नहीं। अब परी के दोनों जनी का सही भागो हटो जाए दियो। अब सुनो, यह तोहरे भौजी लोग हम लइका आई हैं, जानियो ना हम ना आवत हन पूछ पुछौल करे। एक काने सुन ली थे, काने डरियाई दी थे। हाँ, जान परत है केहू के बात सुने हम लोझा मिली, लोझा जेकर दमाद जेका दिए ते धरे। का उपाय गो तमाशा करे तोहरे लोग, हाँ? अम्मा, सबके सीधी बात, हमरे लोग कुछ लई वई जाल करी अपने नैहरे तो ना रोका करो। हाँ, जैसे नंदिया लावनी खुश भइलू, वैसे खुश हुआ करो तब्बो। अरे जाओ मरो, कमाओ धमाओ, ले ले जाओ, के रोकत है? हे जीजी चलो हो, ना नौ मन तेल होई, ना राधा नचिहैं। हाँ दादा, कमाओ तब ले जाओ, तो कहाँ से कमाओ जाई करे? अच्छा लो जीजी, अब परसे है तो खाए दे सबका। हाँ, जाओ यहाँ से, डोलो तोहरे लोग, और दयू बाबा से मनाओ कि तोहरे लोग का हमरे दमाद यस दमाद मिले। हे जीजी चलो बाबू, बूढ़े यस दमाद हमरे लोग का मिले। अब उहे कुल सोच के संतोष मारे का चलो। हे भौजी, चलो खाना दियो, कौने पंचायती में तोहरे लोग भिड़ी हो? चलो, देवरो आए गए, उन्हों परोसो। चलो भैया, चलो, तुही का करते रहन कि आए जाओ, तुहू परोस दी तो हमरे लोग खाई। बड़ी हरामी निहेरी है बिटियावा गाजीपुरवा वाली। अरे वही दिना गुटुर गुटुर सुनी, साच कहा थी असनाई बस। अत्ता हूँ अम्मा, काकर भौजी उजी बुराई करे लागले गाँव में मेहरारून से कि भर पेट खनवे नाई देती, खनवा खा ले पतरिया में छेदो करा ले रिया। हे मरबू बस अब मरे छुट्टी पैबू, कहू भतारे कमाई खाई था कि अपने रिया।